जानत हउ बहिनी, बहुत घर अइसन बा कि जहाँ सास ही पतोह से सास के नाहीं पटत है। लेकिन बहिनी, हमार घर अइसन है ना, जहाँ सास पतोह में दुनो जनी पटरी है, और खाली सास पतोह में नाहीं, देवरानी जेठानी में भी पटरी है, बस खाली ननद भौजाई में नाहीं पटरी है। अब ई ना कहियो बहिनी कि जिज्जी आइ गइन अपने असली औकात में। अरे सास तो हमरे लोग के मिली हैं जैसे एकदम गऊ जैसन। अइसन लागत है कउनो कमवा हमरे लोग के करे वरे नाहीं दइहैं, कुल कमवा अपने कइ नइहैं। और ननदिया अगर जान पाई कि उनके माई अपने पतोहियन से कमवा ना करा के कुल कमवा अपने करत हैं, तब तो होइ गई छुट्टी। अरे कउनो हम लोग कहे ही कमवा करे के, अपने कूद कूद के कुल कमवा कइ नावत हैं, तो एहमें हम लोग का कइ सकित है? ननदिया जउन है ना, नाकी से चना चबवाए वाली है। बियाह शादी होए गए, ससुरैतिन वाली है, लेकिन तबो नैहर में आके आपन शासन चलावत हिन। अइसन ननद बहिनी तो हम देखबे ना किहे, जब ई नाय रहतिन ना तबे ठीक रहत है। सास पतोह मिलजुल के रहित है, हँसी खुशी से रहित है। इनके अउते सबके कुल हँसी खुशी चुतरे में घुस जात है। बड़की, ए बड़की, कहत हई बड़की, बना बना के दे देउ। जनबे करत हू टाइम से नाहीं पाई तब्बे लागी बोले। अब खाली तुही के नाहीं, अबे हमहू के लागी सुनावे। जनबे करत हू हमरे बिटिया के कि हमार बिटिया कैसन बा। उ तो जनबे करित है अम्मा कि तोहार बिटिया कैसन है। यही मारे अबहिन चहिया नाय बनाए। चुल्हिया धराई, पहिले चहिया बनाए के दे देब तोहरे बिटिया के। दू दू रकम तरकारी चाही तोहरे बिटिया के, टाइम से खाना पीना चाही। अगर टाइम से खाना पीना नाय पाई तो उठा के बहाय दइहैं। जाए दे दुलहिन, हमरे बिटिया के बतिया के बुरा ना मानू, ओकर जिद्दी टाइप के है। देखबे करत हू हमरे बिटिया के, जैसे नैहरवा में करत है वैसे ससुररियो में जाए के करत है। केतना ओका हम सिखाइत है कि देख बिट्टी, अब तोर बियाह शादी होइ गए, अब तोका अइसन नाय करे के चाही, लेकिन हमार बतिया कउनो सुनबे नाय करत है, अपनही वाली करत है। बिटियवा तनी हमार मुरही है, यही से जिद है, केहू बतिया सुनबे नाय करत है। जाए दो अम्मा, चाहे मुरही रहे चाहे गुरही रहे, कउनो उनके लेके हमरे लोग के चले के बा? अरे सास तो हमरे लोग के अच्छी मिली हिन, ननद चाहे जैसन रहे। अब तो बहिनी सब दिन के लिए आए हिन, 4-6 दिन के लिए आए हिन, ओकरे बाद तो अपने ससुररिया चलिए जइहैं। देखो दुलहिन, हम तो तोहरे लोग के नान कुछ कहत रहत हई, बिटिया तनी हमार जिद्दी है, अब कई दिन के लिए आइए बा, ओकरे बाद तो चलिए जाई, ओकरे बाद फिर हम लोग जैसे हँसी खुशी से मिलजुल के रहत रहे वैसे फिर रहा जाई। तोहरा ही मुँहा पे अम्मा बहिनी केउ कुछ नाय कहत है, काहे से ननद के के पूछत है? इतना जान लो, खाली तोहार बिटिया हमरे लोग के ऊपर हाथ नाय उठौतिन, बाकी कुल गति कइ नावत हिन। इहे हाल तो दुलहिन हमार बिटिया अपने ससुररियो में जाए के करत है, तब ना आए दिन हमार समधिन हमसे ओरा ना देतिन हमरे बिटिया के बारे में। का कहतिन हमार समधिन, माई के बिटिया कोई दरीब देखो कंटाइन है, तब उनके बतिया हम मन पे नाय लेत, हँस के उड़ाए देत है। हम तो जनबे करित है हमार बिटिया कैसन बा। एक ठू कहावत सुने है अम्मा, जैसन काकर वैसन बिया, और जैसे माई वैसे धिया। लेकिन ई कहावत गलत होइ गए। महतारी इतनी अच्छी और वही दरीब उनके बिटिया के देखो, सबसे गाला बजावत चलत हिन। बस यही बात के हमें रोना है और कुछ नहीं। बिटियवा हमार नाय ठीक बा, बिटियवा से हम हारी है। यही के चलते कहीं हम आपन मुँह देखावे लायक ना रहते, ना पतोहियन के सामने, ना बिटिया के ससुररिया वालन के सामने। दुलहिन, तू जल्दी से चहिया बनाए के जाके हमरे बिटिया के दे आओ। और कहत हई हमार सड़िया धोए है, जौन हम नलक लगा धइ के आए रहे हैं? कहाँ धोए है? तरकारी छीले काटे बैठ गए। टाइम से खाना पीना बनाए के तोरे बिटिया के देवे के बाय ना। खाना पीना बनाए ले तब वही लागे जाए के तोहार सड़िया धोए देत हई। सड़िया धोए देत हई। बिटिया से हमरे ना बतायू। अरे अम्मा, तू काहे के धोइबू? कहत हई ना खनवा बनाए के हम तोहार सड़िया धोए देब। अब्बे कहीं तोहार बिटिया देख लेइहैं त ये कहिहैं, देखो माई के सड़ियो ये लोग धोवे लायक ना है, माई आपन सड़िया अपने बैठ के धोवत बा। काहे अपने बिटिया से चार ठो गारी सुनवावे चाहत है? तू का करे के हमरे बिटिया से बतावे जइबू? अपने में हम लोग समझ के रह जावा जाई। तू जल्दी से चहिया बनाए के हमरे बिटिया के दे दो। उ जब तक चहिया पी तब तक कुल कपड़वा हम धोए ना आइब। और छोटकी दुलहिनिया कहाँ गए? पता नहीं अम्मा, हम तो तबही देखे रहे जात रही नहाए। तनी जाए के देखी कहीं वहू के पीछे न लागे हमार बिटिया। अब इहे देख लो बहिनी, सास कितनी अच्छी है। हम ना कहे कपड़वा धोवे के, अपने आपन कपड़वा धोवे गए हैं। और ही देरी पन के बिटिया के देखबू, अबे देख लिहू। जाई जल्दी से खनवा बनाए देई, नाही तो अबे वहू के लेके घर में तांडव मचाए देइहैं। हेलो, के भौजी? हाँ बहिनी, हम तोहार भौजी बोलत हई। और बहिनी, कैसन बाटिउ? हम तो भले हई भौजी, माई कहाँ गए? हम तो बहिनी छत पे गेहूं सुखवावत हई, तोहार माई निचवा होइहैं, बोलाए देई? नाही, रहा दे भौजी माई के बोलावे के। वैसे माई के तबीयतिया उतिया ठीक बा? बहिनी, तोहरे माई के तबीयतिया एकदम ठीक बा। और तू आपन बताओ बहिनी, ससुररिया में तोहरे कौनो दिक्कत परेशानी नाहीं बा? ससुररिया में कौनो दिक्कत परेशानी नाहीं बा। जहाँ सास इतनी अच्छी मिली है, वहाँ कौनो दिक्कत परेशानी होई? पता नाहीं चलते भौजी कि हमार सास हईन कि हमार महतारी हईन। इतना जान लो भौजी, सास हमार पतोह के पतोह नाहीं मनतीन, आपन बिटिया मानत हिन। ई तो सुन के बहुत अच्छा लाग बहिनी कि तोहार सास तुहें अपने बिटिया के नाईं मानत हिन, तो बिटियो के चाही कि अपने सास के महतारी जैसन माने। उ तो मनबे करी थे भौजी, एतना दिन आए हम्मे होए गए, कौनो दिन ओरहना हमरे ससुररिया से नैहरवा में गए? बहुत पटत है भौजी, बहुत पटत है हमरे सास पतोह देवरानी जेठानी में। एक ठू मोबाइल का पाए गई बैठी रहथिन। हमार भाईवा नाई ठीक है, केतना ओसे कह रहे कि अपने मेहररुआ का बहिन मोबाइल ना दे, घर के कौनो काम काज नाई होई। इहे देखो, घर के काम काज छोड़ के मोबाइल लेके बतियात हइन। के है बहिनी जौन तोहरे बगलिया आँख चाँय चाँय लगाए बा? तू तो कहत रहू सब में पटरी बा, तो के हइन जौन चाँय चाँय आँख लगाए हइन? अब का बताई भौजी, हमार ननदिया है, सब केहू में पटरी है, खाली एनही से केहू से ना पटरी है। अच्छा भौजी, अबहिन हम फोनवा रखत हई। काहे आए के झूठ मूठ के कनवा के लगा चाँय चाँय चिल्लात हयू? केसे बतियात रहू घरा के काम काज छोड़ के? अपने भौजी से बतियात रहे, और केसे बतियात रहे? घर में कुछ काम काज होई कि दिन भर मोबाइल लेके अपने माई भौजी से बतियात रहबू? तू मोबाइल में हरदम माई भौजी से बतियैबू और तोहार कमवा का हमार माई करे जाई? लाज शरम तोहरे तनको बा कि नाही? लाज शरम बा तब न ससुररिया में हई, तोहरी नाई कूद कूद के नैहरवा में नाई जात हई। कमवा तू करत हयू, जौन झूठ मूठ के चिल्लाए आए हयू। जबान लड़ावत हयू हमसे, जबान लड़ेबू हमसे, धइके तोहर मुँहे तूड़ देब। माई, ए माई, अरे आज तनी देख कैसन पतोह लइके आहे, तोर पतोहिया तोरे बिटिया से। का होए गे बिट्टी, काहे तो अन्ना से हरदम हल्ला मचाए रहत है? अन्ना सवा हम हल्ला मचावत हई, ये देख तोर छोटकी पतोहिया का करत बा। घर के काम काज छोड़ के देख बैठ के मोबाइल में माई बहिन से बतियात हइन, और जब कुछ कहत हई तो देख कैसन हमसे जबान लड़ावत बा। छीन ले माई, छीन ले, एकरे हथवा से मोबाइलिया लेके छीन ले। जाए दे बिट्टी, तनी से मोबाइलिया में अपने नैहरवा में बतियाई लीस तो का होई गए? ऐसे कैसे बतियाई लई माई? घर के काम काज कुल पड़ा बा, काम काज छोड़ के माई बहिन से बतियाई जरूरी बा? अरे काम काज तो रुका ना बा, बड़की तो कमुआ करते बा। बड़की करत बा, ई ना न करत बा, ई तो बैठ के मोबाइल में माई बहिन से बतियात बा। चलो उठो यहाँ से, उठो, उठो, उठो। ढेर नाक भौंगा हमरे अगवा सिकोड़ियो ना, जाए के काम करो, बैठे बैठे के नाय बा। देखत है, देखत है माई, कैसन मुँह बिचकाई चली गई तोर पतोहिया। बिट्टी, सब केहू तोरे बड़की भौजैया में के नाय न हइन कि तै सुनैबे गुटुर गुटुर सुन लेई। बिट्टी, कुल तो तोका सोचे के चाही कि तै नैहरे आहे, ससुरैतिन वाली है, भौजाई केतना नाय बोले के चाही। नाही बोलबे ना माई, तो बिहान के तोरे मुड़िया बैठ के नाचे लागी। पतोह के तनी कंट्रोल में रखे के चाही। ई कुल तोरे मारे करत है, कोनो अपने मारे नाय करत है। अरे हमार का बा, आज है बिहान चली जाइब अपने ससुरारी, रहक बा तोका ये लोग के साथे। कड़ाई में नाय रखबे ना, तो बिहान के तोका एक गिलास पनियो यस नाय दइहें। बिट्टी, जैसन तै सोचत है वैसन हमार पतोहिए हइये ना है। तोर कुल ठीक लागत है बिट्टी, खाली तोर जबनिया ना ठीक लागत। अरे ऐसे हू क्यों बोलत है अपने भौजाई के जैसे तै बोलत है? यह तोर जबनिया रही ना तो बिहान के तोर कौनो भौजाइये तोका पूछबे नहीं करिहें। ई तो हमरे मुँह पूछत हैं। का भय बा हमरे जबनिया में? कोयल जैसे बोली बा हमार। यही जबनिया पे हमार सास हरदम म्याऊं म्याऊं बिलैयन की नाई बोला करत हिन। जब अपने बूढ़ा से कही थे, "बूढ़ा काव करत है?" तो कहिए, "म्याऊं।" डर के मारे एकर सास म्याऊं म्याऊं करत हुइहें, जैसे आज डर के मारे हम म्याऊं म्याऊं करत हई। यह एकरे सहुरवा पे आए दिन एकरे ससुररिया से ओरहना आइबे करत है। जे अपने सास से ना डेराए, महतारी से ना डेराए, भौजाई से काव डेराई? उल्टा यही से सबके डेराथिन। बिट्टी, लागत बा तोर भौजैया चहिया बनाए दिए बा, जा पी ले। कहि दे लाए के दई जाए, काव जाए के पी ले। अच्छा भाई, एकर बियाहवा कराए के यहाँ से एका भगाए, कहीं रह जाते ना तो भाई भाई में अलगाव बिलगाव कराए के रहते। इतना जान लो, जब तक हम हई तबे तो सबके एका पूछत हईन, हमरे ना रहे पे केहू एका पूछबे ना करिए यही जबनिया पे करे। अम्मा, ए अम्मा, देखत है अपने बिटिया के? का होई गे बड़की, केस तै टेढ़े टेढ़े चलत है? तो का करी, तू कहे रहू चहिया बना के देवे के ना, तो चहिया बना के दिहे बहिनी के। जब चहिया पी ली तो गिलसवा देवे के चाही ना, गिलसवा फेंक के मारिन हमरे करिहैया पे। भागत भागत हमरे करिहैया में खट्टे से लाग। काहे तोका गिलसवा फेंक के मारिस है? पहिले चहिया पी लीन, ओकरे बाद का एसे गिलसवा फेंक के हमरे करिहैया में मारिन है। का चाहत है अम्मा, यहाँ रही कि चली जाई अपने नैहरे? नाही दुलहिन, काहे अपने नैहरे चली जेबू? ई तोहार घर है, बल्कि अपने बिटिवे खदेर देब ओकरे ससुररिया। ई कौन ओकर आदत है? अरे हथवा है, तनी चीनी कमे पड़ सकत है, तो का करे मने गिलसवा फेंक के मारी ऊ? बताओ, एको दाई शांति से बैठे नाय देतिन। जब देखो हई करो, हऊ करो, हऊ करब लगाए रहथिन। और जब कई के कहथिन हई ना सही बनावे, हऊ ना सही बनावे। आज तक तू हमरे लोग को कौनो एक ठो बात यस नाय कहू, बिटिया के नाई मान जान करत हिउ, और तोहार बिटिया हमें गिलास फेंक के मारिन। का बताई बड़की, अपने बिटिवे से हम हारी है। तू चिंता के बलावत है, एका पठाई देब एकरे ससुरारी। केका ससुरारी पठवे कहत है रे माई? तोका पठवे कहत है, काहे ते हमरे बड़की पतोहिया गिलसवा फेंक के मारे है। आज तक अपने पतोह के एक ठो अंगुरी अस नाई छुए है, और तै ननद है के भौजाई के गिलास फेंक के मारे है। तो का करी, जैसे चहिया बनाए के दिहे रही वैसे पी लेई, चीनी उनी कुछ पता ही ना रहा हमें। चीनी कम रहा तो का गिलसवा फेंक के मरबे? अगर ऐसन रहा बिटिया तो अपने हाथ में चाहो बनाए के पी लिया कर, हमरे पतोहिया से ना कहा कर बनवे के। और नाही तो चली जाए अपने ससुररिया, जौन तोर मन कही वही किहे, लेकिन हमरे घर में ई कुल ना किहे। का हमरे माई के, जौन बिटिया कोर से ना बोल के पतोहे कोर से बोलत बा? कहाँ गए हमार चप्पलवा? यही तो रखे रहे हैं। अब्बे चप्पलवा खींच के मारिब तोका। अगर हमरे पतोह के चप्पलवा कहीं रख के भुलाए गई, नाही कायदे से रहे बिट्टी, तोका बताए देत ही। अम्मा, चप्पलवा निचवा उतार के आए है, लेके आई का? जा लेके आओ, लेके आओ जल्दी से, एकर आदत भुलवाए देब गिलसवा से मारे के। तू हमें गिलास फेंक के मारे, चप्पल के मार खाओ। जेकर जितने मान जान करो उतने उ मुड़े बैठत जात। अब इहे देख ले अम्मा। आदत छोड़ाए देब उनके। अगर हमार बिटिया बिटिया है, पतोहियो हमरे बिटिया है। लेकिन ई जब से आए बे कुछ ज्यादा ना, जब तक ई नैहरवा में ना आए रहत है, तब तक सब ठीक ठाक चलत रहत है, और एकरे अउते सब में झगड़ा लगाए देत है। हाँ, हाँ, हमहीं तो झगड़वा लगइबे करित है। अब पतोहिया तोहार आपन होइ गए, बिटिवा पराई होइ गए। तै फिर आए गए, कहाँ गए हमार चप्पलवा?